चलो भाई, देखो अब मैं क्या करता हूँ। लेकिन एक सेकंड। हमार पानी काहे लइ लिहा हो? दूसर लइ लिहा। हम आपन भर के लाए हैं, तो हम भर के लाए हा तो बतावत हा, जैसे भर के लाए हा, जैसे हम इलाहाबाद से भर के लेके आए रहा। क्या बात कर रहे हैं? भैया, तोहरे रोटिया में घी न लगाए दी? हाँ बिट्टी, खाबे। ठीक है। नेकी हो पूछ पूछ। ना, तू खाता ना ना, एक बार हम कहे पूछ ले। बात तो सही है। घिउ कबो कबो मिल जाए तो खाए ले के चाही सारे कहाँ। क्या बात कर रहे हैं? रोटी में मिलाए। कुकुरे के पता ना कब से घिउ हजम होला। कुछ समझ में ना आया। का कहा था भैया? कुछ ना कहे, हम कुछ कहिए तो। नहीं भाई, कहा तो कुकुरे उकुरे कुछ वैसे कहा था। कुछ ना कहे यार, ये कहे कि कुकुरे कब से घिउ हजम होला। हम कुकुर है का? अरे ले, तोका हम कुकुर कह सकित है? सुने हमरे मुँहे? अच्छा, माने हियाँ भूत प्रेत बैठा है, वो उनसे बतियाता है ना? ना भाई? नहीं। ना। भूत प्रेत ना है, अब कुकुर आ, ओका घिउ थोड़ी हजम होए। अबे साले। तो ओकरे कही इशारा कही कहा ना यार, हमका काहे कहता भाई? अरे तोहरो कहती इशारा ना करे, जा पनिया लइ ले, एक लोटा और लेता हो जा। हम तोहार नौकर ना भाई। जा लेता हो ना, हमारा कनो उठ गया तोहार। देता कि नहीं? का देता कि नहीं, जा एक लोटा लइ ले पानी। हम लेके आ रहे यार। अरे तू ला रहा है। पानी नहीं छोड़े के ना लाया है। भाई के पानी छोड़े के ना चाहिए। हम जा सही है, जा दूसर लेके आओ, जा उठो उठो फटाक से जल्दी लेके आओ जल्दी।